हाँ, खींचा, खींचा, सल्लाहवा। अरे सल्लाहवा, किस्मत फूट गए रे मोर, किस्मत फूट गए तोरे साथ बियाह कइके दहिजरा के पुतवा, सल्लाहवा। साला अब्बा मुँह बइबे ना, वो मुँह मार पड़ाक पड़ाक। पंचायत बटोरले ही, घबरो ना। हाँ तो बटोर, पंचायत बटोरते नहीं। नहीं तो मार ले, मार ले, पंचायत बटोरे ही, मार लेते। हम नाहीं जनली सल्लाहू, तू गए रहा बारात में समनवा बैठ के, हम तोका देख के इतना लोभाए गइली ना, इतना लोभाए गइली ना। सल्लाहवा के देख के हम खुश होइ गइली, सल्लाहवा हमसे ऐसे ऐसे फूल से मारे। पहिले रसगुल्ला लइ जाके सल्लाहवा के मुँह में खिलौली और अंगुरी हमार काट ले, तब हम कहली रहे दे कौनो बड़ा घर के होई। एका देख के हमार दिल एकदम गदगद होइ गया रहा। अरे बाप रे, अब देख के काव कही, काव कही, एकरे पिछवा के कुल इंजनवा झुराइ गयल है ना, कुछु नहीं बचा है। सल्लाहवा के मुँह बानर नियन होइ गया है, सिर्फ जीभ निकाले आवत है। मारी, मारी के कपड़ा पर फोड़ है तोहर दहिजरा के पूते। नहीं, मार, मार, साला, मार, मार, तो नहीं, मार, मार। अब मार, तोहरा कपड़ा फूट जाई। अब मुँहवा पे थूक के चली जाब। हमहू थूक दे रे, हमहू थूक के चल जाब रे मोटकी भैंसिया। 10 रुपया मांगत है तो ना है, ना है 10 रुपया। ते कैसे रे हमें तावस मल्ले कपड़ा पाए, कैसे मल्ले तावस हमरे मुड़े पाए? मारब नाई, जब हाथ में चूड़ी नाई बा, पैसा मांगत है दहिजरा के पूते, तो कहते ना है, पैसा ना है, तो मार नाई खाबा दहिजरा के पूते। तब हेन्हे होन्हे टोवे लागत है। ई फेफड़ा झुराई गवा, सिर्फ नशा, नशा, दारू नशा, सुरती नशा, बीड़ी नशा, गांजा भांग, हाँ, कुल नशा, नशा एकदम पूरा कर इंजन सुखवा देबा। ए बड़की जीजी, तनी दिन शांत रहा हो। हम फंस गए हैं, बहुत बड़ी जाल में फंस गए हैं, ललका तू नाई जनबू। बहुत अच्छा हमार शादी होत रहा, लेकिन ई सल्लाहवा हमसे बोल दिस लबली लबला, तो हम फंस गए एकरे प्यार में, एकरे जाल में, दहिजरा के पुतवा के। का बात है बनवारी भैया, तू बताओ। हम गए रहे बराते खूब कोट वोट पहन के, तब हम जवान रहने। तब तो बनवारी भैया तू तो एक नंबर के हीरो लगत रहे हो। तब तो हमार बार ओर खूब अजय देवगन मती रहे, अब तो झर के झुरा उराई गइले। तब हम एका देखनी, हमें देखिस। हाँ, बारात में ई हमके आँख मारिस, हम एका आँख मारेन। हाँ, जब बारात में खाना खाए गए तो ई हमका हिलो हिलो कहिस, तो हमहू एका हिलो हिलो कहेन। मिल मिलापा भय, बातचीत भइल। ई हमें रसगुल्ला खियावत रही, बस एकर अंगुरी हमरे मुँह में आए तो अंगुरिये कट के कच देनी। तब ओकरे बाद बातचीत होइ गए, शादी बियाह गए। तब बात रह गई सात वचन निभाए वाला के, हमके काहे रात के तावस मारलिस है, काहे मारलिस है हमसे तउआ से? बड़कनू, ऐसे तो बड़की जिज्जी नाई मरी है, आखिर में कौनो वजह होए, कौनो बात होए, तबे बड़की जिज्जी मारत ही, अन्ना से बड़की जिज्जी नाई मारत ही। ये ललकी देखनैया, ई बुढ़वा सल्लाहवा हमार जियब दुश्वार कइ देहले बा 24 घंटा, हाँ, जियब दुश्वार कइ देहले बा सल्लाहवा। हे भगवान, अब कैसे हमार दिन बीती? हमार मन कहाला कि तो सल्लाहवा कहूँ गड़हा वड़हा में फेंक दी, कि तो जाए कहूँ रोडे वोडे सवारी ट्रक व्रक से मरल जाए। कहो भौजी, अपने आदमी के मारा जाता, पति परमेश्वर होत है आदमी। तो का करी, अगर हम झार मार सही, हमें रोज माराला दहिजरा के पुतवा। अरे भौजी, सब लोग अपने आदमी गोड़ धोइ के पिया था। अरे तो आदमी गोड़ धोइ के पी ना, या शैतान गोड़ धोइ के पी, या सल्लाहवा के। अरे बड़की जिज्जी, केतना खराब आदमी रहे, तब आदमी तो आदमी रहत है। का था यहाँ बहिनिया, बहिनिया, ये पेट भगन के मुड़ा फूट उठ जाई भैंसिया नहीं के। बे मुँह पलट वाले के मार, तोहर मुँहवा छेद हो जाई दहिजरा के पूते, मार, मरते ही, मरते ही, हाँ, मरते ही, मार, मरते मार, ही, मार, मार। विचार पलटा। अरे बनवारी भैया, ई झगड़ा लड़ाई मिलके का मिली? कुछ नाहीं मिले जाए का, ठीक बा? इहे टोली पड़ोसा सुनिहा, गाँव ना कुल मजा लिहा मजा। अरे ललका, पहिले बुढ़वा इतना नीक लागत रहा, इतना नीक लागत रहा, अब तो देखबो एक गरी लटक जाला। मरते ही अब मार कपार फोड़ हर भैंसियो। अब मुँह मार कपार फोड़ देबे भैंसऊ। अच्छा ये बता बनवारी भैया, अब तोहरे सब बुढ़ात है तो तोहरे सबके हमरे सबके समझावे के चाहिए, और हमरे सब तोहरे सबके समझाई। जा बनवारी भैया जा। अरे बनवारी भैया, 4 दिन के जिंदगी बा, तोहरे सबके आराम से रहे के चाही, खुशी से हर मिल के। देख सुखवा, हम रात के बस इहे भर कहन है कि ये बूढ़ी तनी एक बार I love you बोल दे ना, तो मारिस उही तउआ से एकदम पटपटाए ढारिस। ये हमके I love you काहे ना बोलिस? हाँ, ये का हम I love you बोलत है ना, काहे हमें ताव से मारलिस ई? ये सल्लाहवा, तो का यह बुढ़ापा में I love you लबला बोलब, हाँ? I love you बोलब? अरे भौजी, बोल दे तू तो का हो जाता है? बुढ़ा थोड़ी ना जाती हो I love you लबला बोले से। अरे बड़की जिज्जी, आदमी तोहार रहा, बोल दे तू I love you तो का हो जाता है मोरी जी, बड़की जिज्जी? अरे भौजी, बुढ़ा गए तो ऐसे का बा, मनवा तो उहो बा ना जवान वाला, तो बोल दे ओकरा I love you. जानत हवे का भा, ई रतिया के नहाए गए से बरवा से हिलोरत रही, तो हमरे मना में कटपट आई, तो वो हमरे जवानी वाला याद आई गए। बस एक हम कहन कि ये हमार करेजा, तनी I love you बोल दे, बस ई का के भड़क के हमें तउआ लेके मार दी दो चार तवा खपड़ैया पे। यही से बोलाए कहली कि ये बूढ़ी I love you बोल दे, बस यही से हमें तउआ पे दो चार तवा मुड़वा पे। वो देख रे सल्लाहवा कस मुँह लटकाए बाटे, मुँह जैसे बानर मती होइगा बाटे। अरे पंचायत बोलाए है तो फैसला करबा कि झगड़े लड़ाई करबा, बताओ। ए बड़कनू, ऐसे झगड़ा लड़ाई करबा ना तो मर जा। जाबा ना तो गाँव कामे ना अइहैं, माटी देवे ना अइहैं, ठीक बाटे? तो बड़कन, बड़की जिज्जी, तोहरा सब जब तक रहा ना तब तक आराम से रहा, खुश होइके, ठीक बाटे? ई मार झगड़ा करे कुछ नाहीं मिलत मोर बड़की जिज्जी हो। अरे ये सुखवा, एमे कौनो झगड़ा लड़ाई के बात नाहीं रहा, बस एकर हथवा खींच के कहनी है कि ये बूढ़ा हमें I love you बोल दे, बस यही पर हमार घिर्राई के मारे तउआ पर राम जाने कपड़ा फाट जात रहा। माने हम कौन सी गलती करत है, प्यार ना करत है ऐसे, तो कहन है कि ये बूढ़ी बस I love you बोल दे, बस यही करते हमार कुल दशा कढ़ाती रहती ऐसे। ए बनवारी भैया, वही करते रतिया भर चिल्ला चिल्ला के रोत रहला का? माने कलुआ सुनत रहा, ई कहत रहा I love you बोल दे, तो हमरे शर्म नाहीं लागी, हाँ? हाँ बड़की जिज्जी, ई बात तो सही कही। माने हमरे ऐसन लाज लाग गए, ऐसन शर्माए गए ना, उहे का तो यही बात में मारे नहीं हमें बितावा। अरे भौजी, शर्माए के तो का अपने आदमी मारे जाला यहाँ? तो का करी, एक चुम्मा जाई दी? चुम्मा मांगत रहना है। अरे दादा रे। अरे बड़की दीदी, का इतना चो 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 तोहरे दुनो जने करे हैं? अरे तोहार आदमी है, दुई बात तू सही के रहा, दुई बात वह सही के रहा है। और झड़ाई लगड़ाई करे कौन जरूरत बा मोर बड़की दीदी हो? अच्छा मोर बड़की दीदी, बनवारी भैया, तोहरे सबके दुनो जन के समझा के जात है कि आराम से रहे और झगड़ा लड़ाई ना करे, ठीक बाटे? दुई बात तू सही के रहा, दुई बात वह सही के रहे, ठीक बाटे? हाँ बनवारी भैया, हमहू जात है खेते में पानी चलाए है, ट्रैक्टर बोलावे के बा, कने करावे के बा, धान बैठावत है कि तोहरे सबका पंचायत पूरा करी। मोर बड़की दीदी कुछ बोलू ना, बनवारी भैया बोलिहैं तो सही लिहू। देख लेते गलती कैले है। का रे, हम कौन गलती करे रे? ते राती के काहे नहीं I love you बोले रे, काहे नहीं ते बोले रे राती का I love you, हाँ बताई? काहे तोका I love you बोले रे सल्लाह, काहे तोका बोली? ते काहे नहीं बोले रे I love you? हमार करेजा फाट गया, हमार दिल फाट गया रे, ते काहे नहीं बोले I love you? जात ही थाना पे, जात ही थाना पे केस करे कि हमार मेहरारू काहे नहीं हमें I love you बोलत है। जो, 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 दहिजरा पूत जो। जात ही थाना पे रपट लिखवावे, अब्बा दुई लेडीज पुलिस आई जाए के लिए तैयार रहे। हाँ, यहाँ नहीं बोलबे I love you ना, तो कहवाँ बोले के पड़ी? हाँ, थानवा पे, थानवा पे। भाग सल्लाह जो, ना तब फिर ये पलटा पलटा तो गढ़ब दहिजरा के पुत, भाग यहाँ से भाग।